चमेली, जैसे एक दाईं मेकअप कइ के तू हम्मै झांसा म लइ लिहू, वही झांसा म आइ के हम बियाह कइ डारेन। अब बियाह कइ लिहन, दुइ ठो तीन ठो लड़िके परिके होइ गए, कुल अब मने चलै फिरै लायक होइ गए, तब अब मेकअप करै का मतलब है तोहार? देखब लड़िके तुम्हें पहचानतै नाहीं है, इतनी देर से अम्मा का हेरत हैं लड़िके और तू अप टू डेट बनी घूम रही हो, किस्मत लटकाए। आखिर अब केका धोखा में रखै चाहत हो तू? हाँ, केका अब अभी केहू कहिया तू फंदा म लीन चाहत हो? हाँ, हमें बताओ यह चीज का, हम बहुत दुखी हन। धन के बर्बादी, टेम के बर्बादी, लड़िके अलग से रोवत है नानी के नाव लइके। आखिर तोहरे मन से का है? हमें एका क्लियर कर दो तू आज। यस है कि हम खाना न खाब, एक जून उचल जाई, लेकिन अगर हमरे मेकअप वेकअप पर तू सवालबाजी ढेर किहो, तो बात बहुत ज्यादा गंभीर हो जाए, एका बताई देत है। जानो, तू तो अपना मंगता है तहरा, तब का चाहता हम मंगती ने तहरी, यह में न चल पाई, जानो। अभी तो मैं जवान होना शुरू हुई हूँ, और बात बात में जो तू ढेर टीका टिप्पणी किहो, तो बात बहुत ज्यादा गंभीर होई, तब रुकिए का बताई देत है। अरे दयु परमात्मा विधाता, हमरे कहै के मतलब ई है कि जैसे क्रीम पाउडर भुसनु जवन कुछ मिलत हुए, कहो हम लै आई घर मा धइ देई, वका घरहीं बैठ के लगाए लीन करो। यह मेर लगाओ कि कम से कम लड़िकवे तुहें पहचाने से ना इनकार कइ दिए, जानियो। और हमार कहाँ हसब हैसियत है कि तुहें हम रोकब और तू मान जाबो। ई बिल्कुल हमरे अंदर से कहूँ से हमें विश्वास नाहीं है, ठीक है? मतलब खाली कुल मिला के इतना कहै के है कि तू पहचाने में आवो, जानियो। अम्मा के लेके चलो बप्पा, अम्मा। चुप्पे खड़ा रहा ससुर, नाहीं पकड़ टेंगरी भजा के पटक देब, अब्बे परान निकल जाई तहार। अम्मा के लगे लई चला। खड़ी तो बाटी, जाते ना भेंटा या नहीं। ए, अरे लड़कवा से का तू लपटियात हो? हमसे निपटो ना, हमसे बातचीत हो रही है, तो ओकरे पीछे का तू पड़ा हो? बस औकात भर बोलो, औकात से फाजिल यक्को बात सुनब नाहीं तोहार। हमारी अभी उम्र है तो मैं कर रही हूँ। चमेली, ऐसा है, रिसी न पड़ो, जौन तुमसे कहे का तौन हम क्लियर कट कहे देत है। भगवान जौन जस देहे हैं, हमें तौना तस देखे में आराम रहत है। फालतू के झांसा में अब हम परा नाहीं चाहित, जानियो, हमहीं तो देखे के बाय, तो हमें जस नीक लागत है वैसे देखाओ ना कि तुहें इलाका भरे से बहुत ढेर मतलब है। जैसे और कुछ विचार तोहरे मन में अगर चलत हुए, तो ओका क्लियर कइ दो, जौने बाद में हमें बहुत ढेर तकलीफ ना हुए, ठीक है? यह कहे के मतलब है, और कुछ नहीं। तोहरे गंदे दिमाग में ऐसे नीक चीज कुछ आइन नाहीं सकत। गलती तोहार नाहीं है, ना, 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 ना। गलती तोहरे जात का है, जतिये के बलिहारी है। बस जौन कही था ओका शांतिपूर्वक दुइनो कान खोल के सुन लिहो। आज तू कहो हम सुनेन, जब दोबारा यह मेर के कौनो बात तू किहो हमरे समाने, तो यक्कहु इज्जत तोहार धै उठा के राखब नहीं, मारब झर्राई बलगे से, जानो? और सारा हमार प्रबंध फेसबुक और इंस्टाग्राम पर रील बनाने के लिए है। हमार रील तोहे पता है कितना मनई लाइक करते, कितना हमार फॉलोअर है? ये सब हमरे फॉलोअर्स के लिए है, तोहरे लिए नहीं है। तू अपन इस मुँह ले बैठा रहो एक किनारे। और लड़का हमने पाल पोस कर इतना बड़ा कर दिया है, अब उसको आगे पढ़ाना लिखाना परवरिश करना तुम्हारी भी बराबर की जिम्मेदारी है। हमरे मसला में आज के बाद टांग ना अड़ाओ, यह कुल मामला में बिल्कुल नहीं।